तोहार देहिया गाटर कइ दे मात मात का, तू जान लिहो, तुमको आज हम खाला खींच के, तोहार खाला खींच के अब भूस भर देबे, भूस। कौशल भैया। हाँ? चलो देखी हमार छोटकना भइवा गवा कहूँ खेते पाते कुछ कामे कहीं, हाँ, हाँ। कि नाई गवा, फिर गवा वही घर में घुसर गा। चलो, चलो। ओका हम बताते, अब अगर आज वहीं ना गए, तो या तो वहीं रहिहैं या हम रहब, और या तो उनका आज भूखन मार डाल। चलो, देखा तू देखो, डाल, चलो, हाँ? चलो। हाँ, चलो देखो। चलो, आज आके बुला नहीं दिन का हम। ए संदीप। हाँ भैया। भैया रे। का हुआ? का ना होए? ये हजूनिया तक तू वहीं ही मरत हो, तहीं चला जाते हो, कुछ कोयर पानी के इंतजाम करते हो, कुछ का खाए लिहे पसुइया, तुहका खाए लिहे, मिट जाबो। सारा दिन यहीं घर में घुसरा रहत हो। जब शादी ब्याह नाई भवा तभी हाल है भैया इनके, और जहिया शादी ब्याह कइ देबे, तहिया तो ये यहाँ लइका लपलपाए घूमिहैं यहाँ द्वारा। मने कुल कमवा हम ही करी, तुका ना करे के चाही, दिन भर तो इनका बलाए, उनका बलाए, और इनके साथे घूमत हो। काहे का भा? अरे बप्पा इनका जानतो जौन जौन बात कहत रहे कि का बताई तू? काहे जो? उनके बप्पा कहते तो काहे तो जो? हम जाई कुछ काट लाई छेरी ओरी आए। का? हम ना जाई पाइबे, दिन भर अपना घूमत हो, जा काट ला, हम जाई तो गोंडा, ठीक है? तो तू मार डारा जब आज तोहरे भौजाई से कहि दिया अपने मेहरारू से, तुमका खाना ना दिया, खाना का, तोहार पानी और हगनी मुतनी सब तोहार बंद होई, तू 1 रुपया ना पइबो, का तू जान बस यही कह सकत हो। का? बप्पा तुका 4 दिन से कहत हैं, "जाओ भैया परदेस चला जाओ।" परदेस तो जाए नहीं पावत हो। अच्छा। बैठ के उहे बस अपने मेहरारू, अपने मेहरारू, ये अपने मेहरारू कहा मानते हो, नहीं कहा करते हो, ओका बैठ के ताड़त दिन भर। ये शीशा हुए, दिन भर बैठा, कहूँ इधर देखिए, कहूँ उधर देखिए, देख लो, दिन भर देखो आजकल के। गोहरई है। नहीं तो अपने मेहरारू ना देखी, तब पड़ोसन का देखी, तो चार लाठी मारा जाए यार। भाई घर के बड़ा बड़कवा हो, जाओ परदेस कमाओ। अब हम्मे कहते तू जाओ परदेस, अभी कवन उमर हमार है जो हम परदेस जाई? अभी हमार पढ़े लिखे के उमर है, इनाय कहते भैया जाओ पढ़ो लिखो, तू चुपचाप घरे जाओ और तू जौन यहाँ वहाँ इश्क मुश्क के चक्कर में पड़ी हो ना, चुप्पे घर के काम करो। घरे चलो बताई, घरे चलो। अपना हुआ जौन करत घरे जाओ। देखा तो भैया आजकल आओ संजय, तो वापस तू का हाँ, बताई? तू जाओ, जाओ, आओ, वापस। आजकल छोट बड़ा कौनो विचार है नहीं, कुछ हैं? नहीं, कुछ नहीं। हम्मे कहत हैं कि हम अपने मेहरारू के मुँह बैठा देखे, अपने मेहरारू के ना देखी, दूसरे के मेहरारू के देखी, तोहरे इनके मेहरारू के देखी मुँह, तो चार लाठी जे हमें मारे। हाँ, चाहे भाई मनवा ई आवा है, छिंदरई करे हियाँ। भैया गलत कहते, जमाना बहुत खराब है। बहुत खराब। अब इनको तो हम आज अपनी मेहरारू के इनका दाना पानी ना बंद करवा दिहन, तो तू कहे, "ये का दाना कह देब ना दे छोटकी हम।" ठीक, हैं? चलो। मने हमरे दोनों प्राणी मरे हैं। एक बात बताओ बेईमान, तैं, का? तैं घर के काम ना करबे, बहिरे काम ना करबे, परदेस ना जाबे, चार पैसा कमाए ना लेबे, तब का करबे? तैं हियाँ बौरान घूमबे, सारा सारा दिना सोइबे। अपना तो बियाह कइ लियो, मजा मारत हो भौजी के साथे, हमरो बियाह कराए तो घर के काम करबे। अब देखो भैया, अब तुमको बियाह नहीं, तुम्हें मेहरारू तो दूर, तुमका अगर कौनो जानवर पूछ लिए तो तू कहे तोहर बियाह तो दूर। अरे मने हमरो मन हुए, तू तो अपना जात हो, बस कुंडी बंद कर दियो। हाँ, हाँ। जैसे 8 बजा। अच्छा। और हम तो बस वही बरंडा में सोवाई देबे, कहूँ पर रखा देखते हो ना, देखते हो ना, एक सदिया बियाह कर लिहन, दू ठो लड़कियां पैदा कर लिहन, बस राज लूट लिहन हम, तू नाई राजवा लूटे पावत है, ये राज नाई लूटे, ये वही खरती है, वही खरती परेशान है ये। ये परेशान, अब नाई बता, अब आज खुल के बतायो, बताई दियो खुल के तू, बेईमान। करबो कि ना करबे बियाह? का करबे? ना करबे तो घर के एक काम ना करबे, हम जाइत है। नहीं, बेईमान। जब तू हमार बियाह कराई देबो, तब घर के काम करब और घरे आई। जा भाग, भाग। नहीं तो फिर ना करब। जा, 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 भाग, भाग। भैया, बताओ भला, इनका केके बिटिया लाई बोर दे, ये बेईमान के, हैं? यही वह नहीं, वह नहीं देखे पावत हैं। वह तीनों तो लोकवा नहीं देख पाइन है ना। वही खत्म मरा जाता, जवान तो हो गया। अरे तुमका, तुमका, एकर जान लो, पाके तुमका हम एहमेर जानित कि बड़ा होके तू एहमेर होते तो तुमका बचपन में हम कुटाए तब छोड़ी, कुटाए दित कौनो लायक न रहते तू। बेईमान दियो। मने छोट भाई हो, बड़ा भाई से एहमेर बात करी हो। अब चलो आज इनका हम घरे इनके खाला खींचे ली थे, बूसा भरे दी थे, हाँ? बस मा चलई है, अपना तो मेहरारू के बस मा है ही नहीं, हमें भेजी नहीं खेते। भेजब खेते के हमहू लेके आने हंसिया उसिया, लेकिन काटब एक बोझ चरी ना है। हमहू वैसे बैठा रहा, चाहे भैंस गोरू खाए, चाहे उखड़ पर है। अपना तो मेहरारू के बस मा चली है, काट घनाज हमहू। या, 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 इनके मुँह देखो के बकबकात हैं। तोहार देहिया गातर कइ दे मात मात का, तू जान लिहो, तुमको आज हम खाला खींच के, तोहार खाला खींच के, अब भूस भर देबे, भूस। देखा जाए, भूसा। खेतवा के वही गिरा, तब काट ले, तो हमें का करे भेजे काट लेते। हियाँ आई है, बैठ के हियाँ, वो करत हियो, बैठी, हम जानी तो गाना गावत हियो बैठ के हियाँ, समझियो? तू काहे नहीं कहा माता? ना कर। और तू का कहा तो, का कहा तो, हमें का कहा तो, मेहरारू बस मा है, मेहरारू तब हम का, अपना तो मेहरारू बैठ के रोटी पकाई, तो अपना यहाँ तो का कहे बेलना डोलाई है। बेलना। रोटी पकाई तो बेलना डोलाई है, बैठ के अपना। तू का झांकत हो, तू का झांकत हो? तू नहीं दूसरे घरे जात हो, जब निहुरी रहती बियलत हैं, तब झांकत हो, का झांकत हो? कौन चीज खाते हो, कौन चीज खाते हो?